हे बचवा पकौड़ी। का चाचा? अरे हमार ये कपड़ा प्रेस कर देता बचई, बिहान न परा, हमें संधियाने जाए के रहा। ठीक बा चाचा, दे दा, सवेरे ले जाया। ए काकी। का भैया? अरे हमका पकौड़िया कहा के कपड़ा दे रहे प्रेस करे के। अरे हे कुल भाई के गाल भरला ले जा। अच्छा ये हो? हाँ। अच्छा काकी ठीक बा। चल काकी ठीक बा, चलत है। सरवा बड़े दिन बाद संधियाने चलत है। ए बेटा, ए। अरे का बचई? अरे चाचा, इतना सज उज के कहाँ जात हो बेल बॉटम पहिर के? सज उज के? तब? अरे बचई, कम से कम 5 साल बाद हम जाते संधियाने और इतना खुशी में जाते बचई, बड़ा लेट होत बा, हमें जाए दे। अरे तो का पहिरे है, ई तो देख ले। अरे बाप रे बाप बचई, अरे हम तो ओके प्रेस करे दे रहे बचवा, कुर्ता और पैजामा। अरे बाप रे बाप, हमें थोड़ा ब्लाउज दे दे। अरे बचई, तै मिला न होता तो समझ लो हमार आज इज्जत ये तो जाबे करत और पनियो हमार चला जात। अरे बाप रे बाप, जात है ये देखा बतावा ले, लाज शरम वाली बात, संधियाने जाए तो लोग का कहते हैं। अरे बाप रे बाप, अरे नाही बचवा, आता मुँह देखावे लायक ना है।